अतना चमक धमक के जात है, अरे, काम नाचे जात है। अपने नैहरे तो जात है, बदनाम तो करे जात है। हुआँ अपने सावन चले तो हर हर साड़ी पहन ली, तोरे खान थोड़ी वह कुर्ता पजामा लाद लिहन, चल दिहन। हाँ, नहीं तो जब देखो तब बोला करत है। हमार सखी सहेली मिले तो का कहिहैं, हमेशा एक सड़िया पहन के आवत है। नया नया साड़ी पहन तो तोहे बहुत तोहार जीव जरी है। मने देख के तू हमें जरबे करल हो एकदम से। अपने पहिन लिहे, कान को लाद लिहे एकदम धई के। हम पहिन ली तो उनके जियरा जर जात है। करही तो बेइज्जती होई, कहिहैं पहिनौती ओढ़ैती नहीं अपने दुल्हनिया के। तब का करबो? वहीं से दुनी पूछिहैं तो का करबो, बताओ तनी हमें। अरे का करब का? हम का करबै? हम तो कहि देब, हम तो पहिनाई रहे, नहीं पहिनती, और का करब? अरे तू ऐसा कहि देबो, भला है तोहार। सुनो, हम अपने भैया खातिर काजू कतली बर्फी लेबै, चल हुआँ आगे लेबै, ठीक है? हमें ज्यादा वो ना समझायो तू, हम लेब तो लेब। चलो कौनो स्टैंडर्ड वाली दुकान पे, ठीक है? वहाँ चलो। दादा, कौने स्टैंडर्ड दुकान पे जइबू दादा तू अपने भैया खातिर काजू कतली लेबै? स्टैंडर्ड दुकान पे ना जइबे हम, ठीक है? चलो हुआँ से जलेबी ले लियो, हुआँ पूरा घर भरे के हो जाई, 1 किलो ले लियो ना 2 किलो ले लियो, लड़के पाकन के कुल हो जाई, सबका हो जाई, ठीक है? ज्यादा नौटंकी ना करो यहाँ। काजू कतली में पूरा थोड़ी पड़ी सबके, बताओ, इतना महंगा काजू कतली, आ तू चलो, तू काजू कतली खरीद, तो जिलेबी चुपचाप लेके चलो, सबके हो जाई वहीं। ये बनवरिया, तोर एक्के दाईं कुल खर्चा थोड़ी कराइब हम, हैं? तनी से तो कहती लेवे का, ले नहीं पावते, बाकी के ले लिहे जलेबी और का, का करब और? ले लिहे जलेबी, हमने भैया खातिर तो काजू कतलिया ले लिहे तनी से। अच्छा, ले लेब, चलो अगवा। आ तोहार अम्मा, तोहार भैया, अब देखा थे हम आवत के का दे दिहे, 200 रुपया पकड़ाई दिहे, बच्चे ये जे कहीं जाओ, बस। ई ना कहीं कि एक साल पे एक दाईं आई थन, ते कुछ बढ़िया बढ़िया कपड़ा वपड़ा दे दे। ई सब पकड़ाई दिहे, बस चल दिए वहाँ से, बस। आ तू चलो, तू काजू कतली लेवे, चलो अगवा, चलो बताई थन तुहें। अच्छा, आ तोहार बहिनी जब आवत ही, तब तू काहे चिल्लात, हमरे खातिर अच्छा मिठाई नहीं लेके आए हैं, नहीं लेके आए हैं, नहीं लेके आए? बताओ, आ तोहार बहिनी आती जिलेबी लेके चली आवत ही, आ तू ऐसे करते हमरे साथे, हमार भाई भाई से कहिहैं, हम ना लेके जाब जिलेबी उलेबी, ठीक बा? काजू कतली लेब तो काजू कतली लेब, चाहे जितना महंगा हो, चाहे तुम्हें डूब जाओ, तो का सही। अरे ठीक बा मोटकाओ, अब्बा लाई देत हई, इतना चिल्लाओ ना, मूड एकदम खाई लिहे तू हमार, लाई देत हई, चलो। हाँ, चलो। अब देखो, रक्षाबंधन के दिन जलेबी शोभा थोड़ी देत है। वहाँ हमार पड़ोसी जो नहीं, उनके बिटिया कुल लेके आओ, अच्छा अच्छा मिठाई, रसगुल्ला लेके आई हैं, रसमलाई लेके आई हैं, गुलाब जामुन लेके आई हैं, काजू कतली लेके, कुल लेके आवाली। हम यहाँ जलेबी लेके जाए तो कैसन लागे बताओ? कौनो इज्जत रह जाई? भले हमार अम्मा 200 रुपया देते, हमार अम्मा कमात थोड़ी है, तुम्हें देत तो है कुछ ना कुछ। 200 रुपया का, 200 रुपया में तुम्हारे एक ठो कुर्तो तक नहीं है, पैजामा तो चप्पलवा नहीं है, तू कुर्तो की बात करते हो, बताओ। अब देखो बनवारी, उनके जौन रही मन ऊ दिहैं, लेकिन हम लेके जाब अपने भैया खातिर अच्छा अच्छा मिठाई, हमसे जौन बन पाई, ठीक बा? हम कुल लेके जाब, स्टैंडर्ड स्टैंडर्ड लेके जाब, तुम्हें जौन करे तो कइ लिहो। हाँ, हाँ, लेके चलू, कौन तोहार कमाई लागत है? कमाई तो हमार लागत है ना, हम तो कमाई थे, हम कमाई थे कि मर मर के, तू उड़ावे बस जानत है। हे बनवारी, तुमसे आज तक कुछ मांगे ना, मने आज ये काजू कतली कहते हैं, तू हमें सुनावत है चार बात, सही के? तोहार भाई वापस दे दिए हमें, बताओ तनी वहाँ जाई के, अब देखा थे का करिहैं, चलो। हे बनवारी, ज्यादा बोलो ना, अभी साइकिल पे से ढकेल लेब, ठीक बा? और उतर जब नीचे वहीं खड़ी हो जाब, जाब अकेले, यहीं गायो बैठ के, ठीक बा? यहीं गायो। कूद जाओ, तोहार भैया लोग एकदम कंजूस हैं, ठीक बा? हमसे ज्यादा ना बोलो, उनके तरफ से हमसे ना लड़ो बैठ के, तू लड़त है तो बनवे से। अरे हे बनवारी, हमार भैया लोग कंजूस ना हैं, कंजूस तू है, ठीक बा? जिन जलेबी लेके जाते हो, कंजूस ना होते तो जलेबी लेके ना जाते हो, बढ़िया बढ़िया मिठाई लेके जाते हो। अच्छा, अच्छा, चलो ठीक बा, चलो तनी। अरे सही से चलाओ साइकिल, एक डुगडुगहा साइकिल बा, उहे लेके चलत है एकदम से। गिरा परा दिया, हाथ गोड़ टूट जाई हमार। अरे तो अपने भैया लोगन से कह दो, हम हेलीकॉप्टर दे दे, तुम्हें हेलीकॉप्टर में लेके जाई, डुगडुगहा साइकिल बा। हमें जोन बा, हम वही लेके जाब, ठीक बा? ज्यादा बनाओ ना दुनिया। बनवारी, तू अब ज्यादा ही बोलत हो, अब अच्छा नहीं होई, अब ही रही मुझे मारपीट, बस नहीं चुपचाप ही चलो दुनिया से। ई तो कहियो हमरे डुगडुगहा साइकिल बा, मने बचपन से हम चलावत, तू आज का डुगडुगहा कहत हो, इतना साथ दी सही साइकिल हमार। बचपन से चलावत तो आप बदल दियो, अब तो कुछ ले लियो, बाइक वाइक ले लियो कुछ। बताओ, साइकिल लेके डुगडुगहा के लेके चल दिए हमें। अब कहूँ गिर उर गए, हाथ गोड़ टूट गए तो तू काम आइबो हमरे, तू करबो कुल घर कमवा, बताओ। अरे आ मटकाओ, जब गिराइब तब कहियो, अब पहिले से जौन चिल्लात है, अब ही झोंटा पकड़ के वहीं लथराई देब तुहें, हम बताई देत है। देख के चलाओ तनी, डुगडुगाए है एकदम ही पत्थर पाथर वाथर पड़त बनिहन, नीचे पड़ा बा वही गिर उर गएन, तब बताओ का हुई? तो अपने कंजूस भैया लोगन से कह दियो, एक बाइक वाइक नहीं दे पाई ना शादी में, हाँ, शादी में बाइक वाइक दे देते तब लिख तुहें एकदम लेके चली तो बढ़िया से दुल्हन बनाई के। आई, साइकिल पे का करब हम बताओ? एक तो इतना मोट के है, हौदा है, कैसे चलाई? कि तो साइकिल ये संभाली कि तो तुहीं संभाली, बताओ का करी? अरे हे बनवारी, तू वहाँ लायक होते तब तुहें दे जात बाइक वाइक, ठीक है भाई? तू साइकिलिया लायक हो, साइकिलिया चलाइबो। हौदा हौदा का करते हो? तू टेढ़ा ऐसा है तो का करी हम वहाँ? हम तो अपने खाए पे ध्यान देते, तू थोड़ी दे लेव। और जब नहीं देते तो हम का करी? हमार कोनो गलती बा? अरे तुहे देवे के चाही खाए पिए के हमार ध्यान कि हम खुदे दियब? मने रूखा सूखा रोटी दिएली, उहे खाए के उहे चुपाई मार के सोई जाइला। ई नाई पनीर मटर कुछ बनाई बढ़िया बढ़िया, छोला भटूरा एकदम खाई त मोटाई कुछ। तू ऐसे सूखी सब्जी, नून प्याज दे देबू, खाए के सोई जाब त हम मोटाई भैया, बताओ। हे बनवारी, ज्यादा झूठ ना बोलो, बताई देत हई, ठीक बा? आ चुपचाप रक्षाबंधन में जाती, एकदम दिमाग हमार खराब ना करो, ठीक है? चुपचाप चलो, हमें पहुँचाई दो, कहाँ से तू चलायो तुरंत है। तू वहाँ रुकियो ना हमरे घरे, हमरे घर वाले के तो कंजूस कहते हो, रुके भर ना हुआँ। हाँ चलो, तोरे घर के रुकते बा, हम चले आई, तुम्हें वहीं छोड़, वहीं पटक दे दुअरिया पे, अब भाग ले वहाँ से, ठीक बा? पटक कैसे देबो? तोरे इतना हिम्मत है कि हमें तू पटक देबो? बहुत आहे पटके। हाँ पटकब, चलो अब बैक में देखो पटकत है कि नहीं पटकत है। अरे रोकबो, ले, रोक ले, ले। ये कहाँ जाते हो? रोको। अरे हमार अम्मा हो, बनवरिया हम्मे गिराए दिस दादा, तूड़ दिस हमार हड्डिया, ये हमार दादा हो दादा। क्या हिम्मत के बात करत रहे, गिराए दियन ना, होई के हिम्मत, अब हम जात हई, ई पड़ा हिम्मत रही, रहो। अरे हमार अम्मा बचाओ हम्मे, हमार अम्मा बचाओ, ये बनवरिया तूड़ दिस हड्डिया हो दादा हमार। अब जौन तोका समझे को तौन समझ, अब मनाओ ही रक्षाबंधन, आए भर ना घरे, अब आए भर ना, जब तोका लेवे ना आए, अब बहुत बोल लिए ते राहे भर हम्मे, एकदम मूड खराब कर दी हमार राहे भर बोल बोल। हे भैया लोग, हम्मे तो गिराए दिन, हमार तो हड्डी पसली तोड़ दिन। तोहरे लोग वीडियो देखते भैया तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो और दोस्तन के शेयर कर दियो। हमार भैया, हम चलिए अपन दवाई उवाई कराई दादा।